अरे खिलौन के पापा, तू कहाँ चला गए रहे हो? हम इतना देर से परेशान बाटी। का भे मोटका, काहे परेशान बाटिउ? हम तो यही चला गए घूमे तनिका बहरवा। अरे काव बताई, हम अपने नैहरवा फोन किहे रहन, वहीं हाल चाल ठीक नाई बा। अरे का होई गे? का भय, सब ठीक ठाक नाई बा? अम्मा बाबूजी कैसन हैं, ठीक नाई हैं का? अरे नाई खिलौन के पापा, उ बात नाई बा। अम्मा बाबूजी के सब तबीयत सब ठीक ठाक बा, वो ठीक ठाक हैं। अरे जौन बगलिया वाले हमार भाई नाई हैं चचेरा, वनही के कुछ गड़बड़ होई गे बा। अरे का होई गे हो मोटका, का होई गे? अरे वही बुढ़ावन भैया के मेहरारू भाग गए बाटी, इहे कहत रहन, यही नाते हम बहुत परेशान बाटी। अच्छा, लाओ हम तनिका फोनवा कइके हाल चाल लेई बुढ़ावन से। का यस होई गे, कहाँ गए रही उनके मेहरारू? अरे वही कहूँ पढ़े उढ़े गए रही का? ठीक बा, लियो फोनवा करो। हेलो, का भैया बुढ़ावन, का हाल चाल बा? सुनेन मलकिन भाग गई। काव कहत हइन बुढ़ावन भैया? अरे बुढ़ावन कहत हइन कि एफआईआर करे जात बाटी। अरे तोरे बगलिया जौन बाटिन एक ठो करियऊ, उन्हें जानत हियो? अरे वनही उनके मेहररुआ के फोटो के चुम्मा लियत रहिन, यही नाते वो एफआईआर वनही नाव से करे जात बाटिन। तनिको भर ऊ नाई बा, लाज शरम धसी गइन वह। आहि रे दादा, उ धसी गे करियवा, नकिया पुछिया कुल काट लिस। अरे गांव भर में कुल बड़ी बेइज्जती होई गे। का करी, आहि रे दादा, अब हम कहाँ मुँह आपन देखाई? मारिस करियवा हमार नकिया पुछिया काट लिस। हमार माई दादा सब केतना परेशान होइहैं। मोटका, तू परेशान ना हो, तू परेशान होइ जाबू तो हमें बहुत दुख होई। हमहू चला जात बाटी, तनिका देखि आई, मिलि आई, देखी काव भय, एफआईआरवा भय कि नाई। हाँ जा, चला जा, चला जा, तनिका जल्दी चला जा, जा देखो तनिका एफआईआरवा भय होई, काव बताई, बड़ी बेइज्जती होई गे हमरे घरा के, हम काव कही अब। का भैया बुढ़ावन, का हाल बा? एफआईआरवा होई गे कि नाई? हम तो भागत भागत आयन वहाँ से। अरे जीजा, काव कही, उन्हें एएनएम के ट्रेनिंग करावे करती पठए रहन। अरे हमें का पता रहा कि वहीं से वह भाग जइहैं। काव कहत रहे हो, तुहें केकरे ऊपर शक बा? जीजा, वही करियऊ के ऊपर हमरे शक बा, उहे हमरे मेहरारू के फोटो देख देख चुम्मा लियत रहा। एक दिन हम खुदे देखे रहन, वही के ऊपर हमरे शक लागत बा, वही के नाव से हम एफआईआर दर्ज कराई दियत बाटी। ठीक बा भैया, ओका छोड़े के नाई बा, एफआईआर कराओ तू। क्या हुआ, तुम दोनों यहाँ क्यों आए हो? अरे इंस्पेक्टर साहब, हमरे मेहरारू को करियवा भगाए लइ गे। कैसे बात कर रहे हो? कैसे तुमको पता है करियवा भगा ले गया है? तुम्हारी वाइफ कहीं और भाग गई होगी। अरे साहब, हम अपने आँखी से एक दिन देखे रहन, वो हमरे मेहरारू के फोटो के चुम्मा लियत रहा। साहब, उहो नाई मिलत बा, यही नाते ओकरे ऊपर हमें शक बा। ठीक है, मैं एक्शन लेता हूँ। ठीक है, उसका कोई फोटो वोटो है तो थोड़ा दिखाओ मुझे। ठीक है साहब, ठीक है। ठीक है साहब, हम तुम्हें फोटो देत बाटी। अरे वो करियवा साहब के छोड़ा ना जाए साहब, बहुत बेइज्जती किहे बा हमार।